बा, तू यहाँ का करत बाटे? मुँह लटकाई के बैठा बाटे यहाँ तू। हाँ, ई बड़के बप्पा कौने सोच में डूबा हिन, बोलत काहे ना हिन कुछु? हे बड़के बप्पा, सुनत बाटे मने? अरे कलुआ, ते कब आए है? हम तो तोका देखबे नाई करेन। हाँ, हाँ, बड़के बप्पा, ऐसे अब तू नाई देखबो। अउ ऐसे कौने गम में तू डूबा रहे हो बड़के बप्पा, आय? कहूँ बड़की अम्मा से फिर से तो नाई पिटी गयो? ए सारे, हरदम मजाक नाई ठीक लागाला। चलो, कौनो बात नाई, ई तो मजाक रहा, लेकिन ई सही होई सकत है। ऊ कैसे? काहे कि बड़के बप्पा ना, तुहे बड़की अम्मा कब्बे से नाई लइके डंडा हियात बाटी। डंडा लइके? हाँ, हाँ, डंडा लइके। अब जाओ जल्दी से पतली गली से निकल लियो घरे, नाई तो वही पतली डंडा से मार खाबो बड़के बप्पा, ई बात समझ लियो। अब पब्लिक में मार खाबो तो बेइज्जती होई, समझो? अच्छा, ई बताओ, तुहार बड़की अम्मा पहुँची कहाँ बाटी? हाँ, पहुँची, बस पहुँचे वाली हुई। अब हियरत हियरत आवत ही ना, हमरे से डायरेक्ट थोड़ो ना आई गई हैं। अब हम जानत रहे तू यह टाइम पे कहाँ रहा लेव। हाँ, हाँ, ठीक बा, चल हट, हम जाई यहाँ से। नाई तो नाई, लेकिन एक बात यह है, ये मेहरारू लोग सुकून से कहूँ 1 मिनट नाई रहाई देती है। नाई तो घरे चौं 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 करे रहली, सोचन चली बगियन तनी भर बैठब, वहीं आराम करब, लेकिन ई यहूँ नाई छोड़िस। अरे झिनकू बप्पा, तू यहाँ? ई सार कलुओ बड़ा नौटी बाय। हाँ, हमसे कहिस बड़की अम्मा आवत ही, हम तो डेराई गेन कि कहूँ मोटकी आवती बाय। ई तो हम पते नहीं रहा कि ये बड़की अम्मा ये आवती है। हाँ, हाँ, यहीं बैठा रहेन, कलुआ बताइस है तो, लेकिन हम कही कि आय, कल्लू कैसे पता चली कि हम आइत बाटी? और हम तो यहीं आएन है एकरे नाते कि भैंसिया यहीं रही, तो हम कहेन चली हाँक लाई घरे, वका साँझ ही होई गए बाय। अच्छा, अच्छा, जा तब हाँक लियो, और नाही बैठा, अबहिन कहाँ साँझ हुआ, तब अबहिन 4 बजा है। अरे नाही, नाही, काम बा बहुत घरे, अब बैठे भर का तो टाइम नाई बाटे। अरे 5 मिनट नाई बाटे? अच्छा ठीक बाटे, तब बैठी थई, लेकिन ज्यादा देर बैठी ना पाइब, काम बहुत ढेर बा घरे, घरे के कुल काम छोड़ के आन, हम कहेन चली इहो गोरू हुए, यहू घरे लिहे चली, ओकरे बाद कौनो काम। हाँ, बात तो ठीक है। ए बड़के बप्पा। ए सारे चुप रहते, ते का बीच में बोलत है? चुपाई मार के ते खड़ा रहो, नहीं तो जाए को तो जा। बड़के बप्पा, हमार बतिया तो सुन लियो। 5 मिनट तो पुरबहा लगे टाइम बाटे, उहो तोरे में वेस्ट कइ दी, जाते यहाँ से। जाओ पुरबहा, जाओ, जाओ। आय, अबहिन तक तो कहत रहे हो कि बैठो 5 मिनट, बैठो 5 मिनट, अब कहत है जाओ, जाओ। मने जब कही के रहा जाओ, जाओ, तो रोक्यो का करे खत्ती है? हमार वैसे ही इतना टाइम बेकार कइ दियो है। हम कब कहे न पुरबहा कि बैठो, बैठो। आय, झूठ काहे बोलत हो? जाओ। नाही, नाही, कइ लियो, बैठ के बात कइ लियो, तब जाओ ना, काहे ही लागे जाए कहत बाट्यो? भैया, अबहिन तक हम इनसे कहत रहे कि बड़के बप्पा हमार बात सुनो, हमार बात सुनो, अब नहीं सुनी। अब देखियो हमसे रिक्वेस्ट करी है कि कलुआ बचाए ले, हम ना बचाई, बचाई कि बगली बैठ के अब मजा लिया बस। ठीक बाटे, तब हम जाइत बाटी, का करे रुकबे करी हम तब। काहे भेज दिया है, काहे जाए कहि दिया है? आओ, बैठौता नहीं, बैठ के बतुआओ अपन। आओ, हम तब से घरे हियरी थई, पूरा गांव हियरी के हम परेशान होइ गएन, कहाँ गइन, कहाँ गइन। मने सब्जी लिया टाइम होइ गया, साँझ हुअत बाटे, खाना वाना बनावे के बाय। लेकिन ये है बैठा बाटे। और करे कलुआ, तोका भेजे रहन हम कि जा बड़के बप्पा के बुलाए लाव अपने, तो तोरहू नहीं सुनाई पड़ा रहा। ए बड़की अम्मा, हम्मा ना बोलो। हाँ, हम तो आज तुरंते कहे ना बड़के बप्पा से कि जा बड़की अम्मा हियरत ही तुम्हें। तब पुरबहा आ गई, तो उनसे ये कहा कि 5 मिनट रुको, 5 मिनट रुको, बतुआओ तब जाओ। ए सारे, ते तो और हम्मा फंसावत है रे, चुप रहो। काहे का फसर फसर करत बाटे वहाँ? तू घरे चलो, घरे चलो, तुहे ना अच्छे कूट दिहन ना। तुमसे हजार दफा कहे बाटी कि पुरबहिया से दूर रहो, दूर रहो, लेकिन नाही, तुमसे नाही, वसे तो चिबदन मना कहाला तोहार। मने 5 मिनट आए कि ही वठंगा रहेन, इस सार कलुआ कुल काम बिगाड़िस, बैठा रहेन, बढ़िया हवा लियत रहेन। इस सार नहीं का, आई का जब आवाला हमरे जिंदगी में नक्षत्र बनी गए बाटे एकदम। वका ढेर कुछ कहो ना, समझो कि नाही, ऊ काव कहिस तुहे, आय? मने 5 मिनट कहूँ सुकून से हमें रहाई दिए सकत हूँ तोहरे लोग कि नाही? सुकूने से तो बाटे, जब से लइके आई बाटे हमें, तब से तो हमार जिंदगी नरक कई दिहे बाटे। और ई कुल छोड़ो, हमें पैसा दे दियो। पैसा? अबहिन तक तो लड़त रहे, अब पैसा? हमरे लगे पैसा वैसा नाई बाय। देखो झिनकू बप्पा, दिमाग खराब करो भर ना, पैसा हमें दे दियो, हमार पायल टूट गया बा, हमें जाए बा पायल अपन बदलुआवे, दियो हमें पैसा। अरे, अबहिन तक तो हमें लेह धुने रहे, लेह धुने रहे अच्छे, अब पैसा? मने पैसवा लिए खोला तब देखो कस मीठ मीठ बोलत ही, हमरे लगे पैसा नाई बाय। ई कुल छोड़ो, अबहिन तो एक हफ्ता भा है, 5000 का पायल देवायन है, आय, और पूरा गांव में नाच नाच के देखावत रही। ले दखिनहा हमार पायल देखो, ले ललका हमार पायल देखो, इतना जल्दी तोहार पायल टूट गए। बढ़िया से नाच नाच के जब सबके देखैबू, घोड़ी नाहीं, हाथी, हाथी अस सबके नाच नाच के देखइबू त का हुई? जहाँ एक साल चले, तहाँ एक हफ्ता नाहीं चला। देखो झिनकू बप्पा, ढेर बनाओ हमसे भर ना, हाँ, नाहीं तो। हाथी काहे कहे हो, तू खियावा लेव का हम्मे? तब का अपने माई से लइके आए बाटी, कुल खानवा खाती बाटियो, ऐसे हाथी भई बाटियो, खाई खाई के। अच्छा, बताई दियो, आज तक एक्को साड़ी देवाए हो हम्मे, आय? देवाए हो एक्को साड़ी? तहाई साड़ी दिहल पापा जी के, गाड़ी दिहल पापा जी के, जौना पे घूमी तू ऐश करेला, कबहू खर्च नहीं कैश करेला। हाँ, तो मने का, मने तू ताना देबू, आय? और नाहीं देवाई ही साड़ी तुहैं, ढेर ना बोलो अब झिनकू कम्मा, समझियो कि नाहीं? अच्छा, ढेर ना बोली, का कइ लेबो तू? यार, ई त पति के कौनो इज्जतिये नाहीं बाटे। बहुत मजा आवत बा। अरे बड़के बप्पा, त दई नाहीं देते पैसवा, मेहरारू लोग के अपनो कौनो पर्सनल काम हुआला कि नाहीं? सारे ते चुप रहो, ठीक बाटे? हाँ, यहाँ हफ्ता नाहीं बीती, इनके लोग का पायल टूटी जात बाटे। कौन कौन मेर का चलाई है इनके लोग के। औ ते ना ढेर बोल ना, जहाँ बैठा है तहाँ चुपाई मार के बैठा रहो, नहीं तो ढकेलब ना तो सीधा भगवान हियाँ जाबो, होई जाबो भगवान का प्यारा, तब चलायो अपन मुँह वहीं। तू ओकरे काहे भड़कत बाटे वाई? पूरा गुस्सा ओकरे काहे उतारत है? हम सामने खड़ी ही, हमरे सामने तो बोल नहीं जात बा तुमसे। का करी भैया बाबू, हमार दिमाग खराब होइ गया बा कसम से। घर से एकदम भगवान कसम मना कहाला कब्बो कब्बो जाए गंगा माई में डूब के मरी जाई, इतना हमार दिमाग खराब होइ गया बा। ये इतना चौचियाली, इतना चौचियाली, नीक काम करो तो चौचियाई, बेकार काम करो तो खाई जाइली एकदम से। लागत बा सीरियस मैटर है ये, कहा बड़के बप्पा तनी तनी उदास होत बाटिन। चल बेटा कल्लू, अब तोहार एंट्री ले टाइम I है। हाँ तो बड़की अम्मा, बड़के बप्पा कौनो गलती बाय नाई, यहीं बैठा रहिन वै। हम तोसे पूछन है रे कलुआ। आय? देखो बड़की अम्मा, अगर किसी बेगुनाह के साथ गलत हो रहा है तो कल्लू अपना आँख नहीं मूंद सकते हैं। बोल अच्छा, बोल का बोलबे, बोल तहूँ बोल। हाँ बड़की अम्मा, देखो, बड़के बप्पा की अम्मा कौनो गलती बाय नाई। बड़के बप्पा बेचारू उदास होई के ही बैठा रहिन, तो पुरबहा काकी आई गई वहाँ से, तो बड़के बप्पा से कहे लागी कि चलो तनी भर बैठो। बड़के बप्पा उठी के जाए लागिन ना, जब बताएन उन्हें, तब कहीं पुरबहा काकी, बैठो बैठो, अब्बे जायो कहाँ इतना तौआन हो, तब तक तू आई गयू। अब निर्णय तोहरे हाथ में है बड़की अम्मा, बताओ, के गलत बाय? हाँ, तो यन्हे बतावे के चाही ना, तो तुरंते का टुनुक जालिन। हम टुनकन है कि तू टुनकियू है? आई का तुरंते मारे के तैयार होई गयू है। ए बड़के बप्पा, तू और बाटे, हाँ, नहीं तो यहाँ मामला शांत करी थी, तो ये आई के वहीं बीच में टुपकत है, चुप रहो तनी भर। ए बड़की अम्मा, देखो बड़के बप्पा से ढेर उड़ो, मतलब उलझो ना, काहे कि ना बड़के बप्पा के हंसाई था दिमाग खराब, मतलब समझे तू ना, डिस्टर्ब ही तनी भर। और परेशान बहुत रहत हिन, अब तुही परेशान करबू तो कैसे ही चलिए? आए के ही बेचारू बैठा रहिन उदास होई के, यही खड़ा होई के हम बोलाई थे, वन्ने में सुनबे नहीं करत रहिन। तब गयन है लगही बोलाइन, तब जाके सुनिन है वो उदास रहिन। बड़की अम्मा सोचो, बड़के बप्पा ऐसे उदास रही हैं तब कैसे ही चली? सही कहा थे रे कलुआ, लेकिन हम तो कुछ नहीं कहेन है। कुछ कहे हुआ चाहे ना कहे हुआ, अब जाओ बड़के बप्पा से माफी वाफी मांगो, जाओ घरे। माफी नहीं मांगब, लेकिन हाँ, कुछ कहब नाई। चलो झिनकू बप्पा, चलो घरे। काहे, कुछ बनाए बाटियो? बनाए बाटी, तबे तो बोलाइत बाटी, पकौड़ी बनाए रहेन और चाय, चलो। ऐसन कवन पट्टी पढ़ाई दीस कलुआ कि मोटकी तुरंत ही शांत होई गई। अच्छा तब चल। हाँ चलो, हम चलित बाटी, तू आवो। देखे बड़के बप्पा बचाए लिहन तुम्हें। सारे ऐसन काव ते कहे हैं? अरे बस कल्लू तनी भर दिमाग और कुछ नहीं। चल ठीक बा, तहूँ चल पकौड़ी खाए ले तब। ये बात पे हमरे तरफ से पार्टी।